इतना परोरा फरा रहा, कुल गोरू चउआ खाइ गएन, ये एक दुइ ठे देखात। फोन हुआ एक देखी। हेलो। माता जी। हाँ भैया, बोला। अरे, हम ई कहत रहे। हाँ, बोला। आइ के हमार लड़किया देख लें। अरे भैया, लड़किया का देख लेई? पहले हमार लड़किया देखा, हमार घर दुआर देखा, लड़किया हम बाद में देखब। ई कहत रहे ना। हाँ, हाँ। हम्मे अगुआ जैसे जैसे बताए हन, हम्मे आपके लड़किया ना जौन हो पसंद हो। अच्छा, अच्छा। हाँ, तू आए खाली हमार लड़की देख ले। चला, ठीक है। ठीक हो? ठीक है, ठीक है। आइए 10 बजे तक। ठीक है, ठीक है, हम आवत है। चला, हम चलत हई, तैयारी करब। चली तनिका बाजार कई आई, सरवा ढेर दिन बाजार करे होई गया। हे, हे, सुना, सुना। का माई, बाजारे जात रहे रे? लड़की के घरे से फोन आइ बे। हाँ। चला आवा, चली देख ही आई। तोहार बियाह करे के बा, जानत नाई है? अरे माई, ये तो हम जानत है हमार बियाह करे के बा। हाँ। लेकिन जब पहले लड़की वाले अही हमें देखिहीं तब, कि वैसे ही डायरेक्ट तू लड़की देखे चलत हऊ? ई ना जानत है? हाँ। अगुआ इतना सही बा। हाँ, हाँ। पूरा दस्तान तोहरे बारे में बताई देहे बा। अच्छा, अच्छा। तो लड़की के बाप एकदम पूरे विश्वास पे तोहार लड़की देखावत आपन। कहत हमें बहुत पसंद बा, जितना अगुआ बतावत है। अच्छा, अच्छा। हाँ। माई, चल के खाली लड़की देख ले। हाँ, हमहू चली? हाँ, हाँ, चला तोहू चला। लेकिन माई रे। हाँ। हमरे कपड़ा उपड़ा ना बा, कैसे का होए? कपड़ा के व्यवस्था हम बनवत हई ना। हाँ। चला, चला, केहू के मांग लिहा जाए। तब? मांग के तोहू पहले हमहू। अच्छा। हाँ माई, सही कहत है। हाँ। अरे बेटवा। हाँ माई। जवन स्थिति हमार बा, हाँ। कि कुछ भौकाल बनइबा तब तोहर शादी होए। तो का करी, भौकाल कैसे बनाई जाए, कैसे भौकाल टाउट होए? चला, खूब बढ़िया केहू से कोट पैंट मांग ल्या। अच्छा। शर्ट मांग ल्या, टोपी मांग ल्या। अच्छा माई। चलत हई महू केहू से स्टैंडर्ड साड़ी ओड़ी लेब। अच्छा, अच्छा। पहिर के खूब भौकाल बनाए बनाए चला जाए माई पूता। अच्छा माई, भौकाल बनाए दहेजो बढ़ जाए। और का? हाँ, कि पोजीशन में आए हैं। हाँ, हाँ। चल माई, और कैसे चली? साइकिलिए तो बा। साइकिलिए बा ना? हाँ। गाड़ी केहू से मांग लेब। अच्छा, गाड़ी? हाँ। चल, लेकिन माई रे, चारे छह दाएं गाड़ी चलाए है। चला बेटवा, चार छह दाएं चलाए है ना? हाँ, हाँ, हाँ। संभाल लेबा। चल, चल, ठीक। चला, चला, चली। जात है तब फोन करी किहाँ। केकरी हियाँ? मंगरू किहाँ। का? अरे जाई कुल समनवा पहले मांग लेई। हाँ, हाँ, तू मांगा, मांगा, हमहू जात है देखी। प्रमोद बाबू जाई साड़ी मांग ले। हाँ, हाँ, ठीक हो, ठीक हो। ये बताओ, हर जो हम हर जात हाँ, ठीक हो, तू जा, हम जात है। घाम भगवान करते ना, गेहूं कहाँ से झुराई? एक जाने बुढ़िया हमारे घर के खाए के लगा, दिन रात बोलल। अरे हे प्रमोद बाबू। का हो बूढ़ा? अरे बहनी, निचवा आए, तोहई कब्बे से खोजत रहे, तू देखानू ना आए। हम जानत ही कौने काम से चली हो। कौनो काम से ना आए, हमें एके साड़ी दे देतू ना, हम जात रहे तनकी लड़की देखे। अच्छा। हाँ। तू ई पहिले बता, जब देखा तब हमरे ही तो कूदत आवेलू। तोहें कत्तो साड़ी घट जाई, तो कत्तो स्वेटर घट जाई, तो कत्तो चप्पल घट जाई, तो कत्तो चूड़ी घट जाई। हर एक सामान हमरे ही घरे आवेलू आने बिदा। एके तू और तोर एके बेटवा, उनके घरे जइहा मांगे बिदा। ई बता, कब तक बुढ़िया काम मांग मांग से काम चली? हाँ, इतना तोहार खेत होत है, अरे दसो बीसा खेत, वही में कुछ बनवाए ले तू। अरे बहनी, ऐसे जिन कहा हो, मनई मांग जाच कुछ काम कइ ले, राने परोसे मजबूरी मनई सुनत है। नहीं, हम देब ना। देख, हमार ले जा, ले जा, साड़ी कुल गंदा कर दे तू, हमार सामान तोड़ फोड़ के रख दे तू, हम देब ना। हमार बुढ़िया ही हमके खुद ना खाए घलत है, दिन का रात बोला लगत है, हम ना देबा। अरे बहनी, दोहाई बहनी की, बहुत समझ सोच के तोहरे लगा आए, कृपा कइ दे हमरे ऊपर, मने गाँव देश राने परोसे काम चलाए नहीं लेत बूढ़ा, है। हम ना देबा, काहे से गारी हम ना सुनत ही, हमरे सामान का मजा तू लेत हऊ। नहीं, नहीं, ऐसन जिन करा, ऐसन जिन करा, दे दे, दे दे, बहुत इमरजेंसी में आए हैं, जल्दी दे दे। कौन इमरजेंसी है तोहार हुआ? अरे बहनी, हम लड़की देखे जात है, बहुत जल्दी में बाटी, ज्यादा चिरौरी जिन कराओ, बहुत चिरौरी अब कराओ। चलता, चल जल्दी दे दे। अच्छा चला ठीक है, देती, लेकिन एना पारी का साड़ी हमार खराब ना होखे पावा। नहीं बहनी, हाँ। खड़े खड़े जा, पहिर के तोहार आइब, खड़े खड़े दे देबे। देखा, हम तो एक घंटा खातिर साड़िए देब, काहे से हमरे बहिनी के बड़ अच्छा है, स्टैंडर्ड साड़ी देती तोहें। मंगा रही है 5000 का साड़ी, उहे साड़ी तोहें देत है, हमार साड़ी लिया के दे दी है। जल्दी दे दे। हाँ। जल्दी दे दे, अब लेके आओ तोहार, 1 घंटा लागे। चला दे। चला। अरे बहनी, जना सुन लेहू प्रमोद बाबू, जुग जुग जिए प्रमोद बाबू, भगवान करे तोहार बाल बच्चा निके रहे। चला दे दे। आवा देही। ला बूढ़ा, देखा तोहें साड़ी दे देत हई, अब चौपा दिया टाइम से 1 घंटा के बाद, नहीं तो हमार बुढ़िया हमके गाँव भर नेवती। धन्यवाद बहनी तोहें। हाँ। साड़ी दे दू ना, हमर उमर लेके तू जिया, अच्छी बात हो। हम चली? हाँ ठीक है, जा। जात है। लेकिन दे दिहा। हाँ, हाँ, दे देब। जाई अपने बेटउआ के लियाई ले। भैया गोपी। का हो? छुए, कौनो बुरा त ना माना? चला, चला, इतना चला। हम तोरे लगा कुछ काम से आए रहे। कहीं तोहार माई आए रहीन, हमरे मेहरारू के साड़ी मांग के लेके उठाए ले गईन, अब तोहार कौन काम लग गए? हमार भैया एक काम बहुत बेजोड़ बा, कहा त कही। कहा भैया, कहा प्रभु। बुरा त न मनबा भैया? कहा। हमें एक सैट चाहत रहा, सैट। का? सैट चाहत रहा भैया, तनिका बाजारे जाब। बाजारे भी ना शर्ट लेबे? हाँ भैया, तनिका नया चाहत रहा। अरे, इतना अच्छा कपड़ा पहने, ऐसे पहन चला जो, जो। लागत सत्यता बतावे के परे तबे देखा। भैया, तनिका बहुत बड़ा मार्केट है, वहीं जाए के बा तनिका। बा ना, दे मोर भैया, शर्ट दे दे भैया। ये पहन के हमें दिखात बा कपड़ा तो ठीक, ये पहन के चला जो, हमरे लगे बकवास जिन कर। अब लागत ना पूरा एकदम सही सही बताई तब दे। भैया, अब सही सही बता दी का बात हो। अपना बिदा दुलहिन देखे जात है, तनिका हम सोचे पोजीशन में जाब तनी तब पसंद कैले, काहे बरवा वरवा हमार झरी के बा ना, अब बियाह होए न, 33 के उम्र होई के बा। भैया, दे दे भैया, ताकि हमरो बियाह होई जाए भैया, जानत है ना। हाँ। वैसे हमरे कोनो कपड़ा बा ना, लेकिन एके बा। हाँ, भैया, जवने होए भैया, लेकिन एकदम चमचमात रहे के चाहे, लेत आवा, लेत आवा। आज कुल कपड़वा गील हो गिरा, एक बा। लेत आवा, जवने हो, लेत आवा भैया, तनिका अगर दुलहिन आई जाए। काव चाहे तोके? हमें सैट चाहे, सैट। अच्छा, सैट चाहे। हाँ, बिहान आई जाए दुलहिन त हमरे घरे ओरे अइबा पानी ओनी दे। रुक, ये बगल में रखे, तुरंत लेके आते हैं। लेके आवा, लेके आवा, लेके आवा। लेके आते हैं। हाँ, जब तक आवत ना है तब तक हमहूँ बैठ लेई। हाँ, ऐसन कुर्सी हमरे नसीब में कहाँ मिले। हाँ, हाँ, मस्त बा, मस्त बा। हाँ। ले भैया किशन, ले, ले जो। अरे भैया, हम कुर्सी तरे बैठे रहि गए। चल, कौनो बात ना। बैठा भैया, बैठा। हाँ, हम ई कहत रहे ना। हाँ। बुरा न मनबा, बुरा न मानत कहि देई भैया। ई शर्ट देत है, अगर कौने पैंटे पहिने त हमें बुरा लागे, मतलब एकर मैच न खाए। अगर एपर पर के पैंटवा दे देता त ना मजा आइ जात। काहे से देखा रंग ना मिलत, पैंटवा लेत आवा भैया। बहुत बहुत तहार भला होए भैया, लेत आवा। अब तक तोके शर्टवे चाहत रहा, अब का होई है? अब पैंटवा दे देना, तनिका मिलत जुलत रहे, तनिका भौकाल टाइट रहे, जानत है, दहेज वहेज हमें तनिका बढ़ाए के मिले। अच्छा, रुक, लेके आवत। हाँ, लेत आवा, लेत आवा। अब की ना बैठब, नाहीं त लगाई देही। हाँ, लेके आवा भैया। ले पैंट ले। हाँ, पैंट लेके आई गया भैया। भैया, बहुत बहुत आपके धन्यवाद भैया। चली, चलत है ना, चलत है तनिके, चली। और कुछ ना चाहे ना? नहीं, अच्छा, भैया दे सकत है का? अरे यार, तो हे भैया। पूरा हमार जान हाजिर बा, बोल। जान हाजिर बा। हम कहत रहे ठंडी के समय चलत है, इतना दूरी जाब, शाम होइ जाए, आवत आवत जड़ाई जाब। अगर कोटियो होत एकर मैच खात, कोटियो दे देता। हाँ, दे दे भैया, दे दे, संकोच जिन करा, दे दे। तोहरे भगवान बहुत देहे हन भैया। तब एक बात सुन, लगन जल्दी ही धराए ताकि हम बारात मिल जाए। बारात मिली, दुलहिन आए, कहबत अपने हाथे से पानी अच्छा, रुक, कोट लेके आवत है, रुक। लेके आवा, लेके आवा। अगर कोट दे देते ना, तो एक ही चीज के कमी रहि जात। ले भैया, ते कोटियो लेबे। अरे। बहुत महंग कोट हो, ले। अच्छा, अच्छा, कोट तो तोहार 1200 वाली लगत भैया। अब भैया चली। फिट होई है ना? हाँ, फिट तो होई है, लेकिन एक चीज कमी बा। कहा त कही नहीं त तू देखत है इतना मोटा ताजा है, हम तो पहिनब हमार खसक जाई। हमरे समझे में ना आवत, कहे का चाहते घुमा हम ये कहा चाहत है कि एमा सीट बेल्ट लागत है ना, सीट बेल्टवा देते ही ना कि हम निकाल के कस ले। सीट बेल्ट ना, बेल्ट होत है। अच्छा, अच्छा, बेल्ट, बेल्ट दे दे भैया, दे दे, दे दे। ठीक बा। हाँ भैया, निक हैन, बहुत निक हैन, हमार पोजीशन टाइट हो जाए। ले, अच्छा, बेल्ट ले। अच्छा, अच्छा, बेल्ट होइ जात, अभी एक चीज के खाली कमी बा। अब कही कि न कही, शरम त आवत। भैया, चलत है अब ना। चलत है। ठीक है। हे भैया, हम ना तनिका तोरे लगा एक कामे से और आई गे। अब फिर आई गे, बोल का आप चाहे का? हम ई कहत रहे ना कि हमार बरवा देखत है बिचवा बिचवा में बिड़र होई गे बा। अब पोजीशन बिगड़ गया है, अब हमार दुलहिन देखे कहे, 80 साल के खुट्टा से हम बियाह न करब। त अगर हम टोपी लगाए लेई त ई ढक जात, त मजा आ जात, हमारा सेटिंग वेटिंग होइ जात भैया, मतलब बियाह होइ जात। हाँ। रुक भाई, तोके हम टोपियो लिया दे, और कुछ चाहे? नहीं, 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 टोपी दे भैया, एकरे बाद हम अगर तोसे कुछ मांग लेई त हम बाप का औलाद ना बेच। ले, अच्छा, कहा थे बाप का औलाद ना, बस। अच्छा, अब हीरो लगे लगे? हाँ, एकदम। हाँ, भैया, चली भैया। अब कुछ ना चाहे ना? नाही, वैसे चाहत त ना रहा। भैया हो, उ जवन हो, का कही जात है, फाट के रहा हमार, ढेर दिन होइ के रहा, 6 महीना होइ के रहा भैया। ज्यादा चलत ना, समझ ल काउ कहत है। अंडरवियर कहत है। अंडरवियर, अंडरवियर भैया, दे दे ताकि कुल नया नया रहे, नहीं तो बदबू आवे लागे भैया, हमार बहुत पुराना है भैया, दे दे, दे दे, दे दे, दे दे, ऐसा ना दे दिए भैया, दे दे भैया। दे, लेत आवा, लेत आवा। हाँ, अब त हमार दुलहिन पासे होइ जाए, देखे एकदम सूट बूट में हमार दुल्हा आइ बा। हाँ, दुलहिन। ले भाई, ले, तो और कुछ चाहत बताओ। ना, नहीं भैया, अब कुछ न चाहे, कहा चली। चलो। अब भैया, एक चीज खाली, एक चीज खाली, अब लास्ट हमारा ओरिजिन लास्ट हो, अब लास्ट कहा थे? सेटवा गिराई दिए। नहीं, अरे, अरे भैया, नहीं, एक चीज कह दी, लास्ट हो। जवन सैटवा के निचवा पहिन जात है ना भैया, उहे हमें चाहत रहा। गंजी? ना, हाँ, हाँ भैया, तू सही कहा, अंडो गंजी, अंडो गंजी दे दे भैया, काहे से ना पसीना होए त बदबू आए भैया, दे दे, दे दे। संडो गंजी होत पगला। हाँ, हाँ, उहे, उहे भैया, सेम टू सेम। रुक, लेके आवत है। लेता आवा, लेता आवा, लेता आवा, लेता आवा, लेता आवा भैया। लेकिन एक बात सुन ले। हाँ, हाँ। 1 घंटा के अंदर जो लौट के चला आओ, हमरे सड़ुआनी के तिलक। नहीं भैया, हम आधे घंटा में जब हमार दुल्हन खा पसंद में तुरंत आई जाब। जितना जल्दी हो सके उतना आओ, हम 1 घंटा के अंदर लिया के अपने मेहरारू के तिलक हो, हमरे सड़ुआनी के निकले के बा। एक भैया वैसे अब चलत है ना। चलो। हाँ, लेकिन भैया अगर बुरा न माना, एक चीज और कह दी भैया, ताकि उसे पोजीशन टाइट हो जाए हमार, हमें भौकाल बनावे के बा भैया। भौकाल अगर बनाई ले, दुल्हन स्टैंडर्ड मिल जाए, दहेज मिल जाए, कूलर मिल जाए, टीवी, फ्रिज, वॉशिंग मशीन, हम कुल सोच ले भैया, इहे मोबाइलवा दे देता। ना देवा भैया, कौनो बात नहीं। सारे यहाँ तक तोके हम अंडरवियर दे दिया, मोबाइलो तोके चाहे। हाँ, दे देता भैया तनिका, जितना तोहर काल आए ना, हम एको ना उठाइब, तोहर कुल आइके बताई देब। ते हमारा एकदम मूड पिरवाए दे है, ले जो, लेकिन 1 घंटा के अंदर हमार कुल सामान लेके आके दे। अच्छा जो भाई, ई बतावा, तोहार बटन वाली हो कि टच हो? करे सारे, किसी पोजीशन टाइट करबे रे, जब तोके इतना ना पता। नहीं, नहीं, सिखाई दे ना। अच्छा, निकाल, निकाल, ऐसे दिखाइबे का? अब वहीं के समझा, खाली ऐसे निकारा उकारा, समझा करा। अच्छा, हाँ। चली भैया। टच वाली है जो। चलत है। 50,000 खोजो। ठीक, ठीक है भैया, चलत है। चलत है, हम चल। हे, हे, गंजिया देवा। सरऊ बहुत मारब लाते लाते, भाग जाए यहाँ से। हे, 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 हे। हे चाचा, हे। का भैया? तोसे एक कुछ काम रहा। का बतावा, बोला। नहीं करबा त ना? नहीं। चाचा देखा, सोच विचार के तोहरे लगे आए हैं। बहुत जने के लगे गए, लेकिन केहू सुने ना। हाँ, हाँ। बहुत जान ले ना, एकदम दिल के गहराई से कहा चाहत है। कहा, बोला, का बात? हम ही कहत रहे ना, तहार चार चक्कवा खाली बा का? हमार भैया चार चक्का ना खाली बा, अपने पतोही की जौन हो हम जाब आने। अच्छा चाचा, तहार दुई चक्कवा खाली बा? हाँ, दुई चक्कवा खाली बा, लेकिन 1 घंटा बिदा खाली बा, ओकरे बाद ले जाइए। अच्छा, काम से। 1 घंटा बिदा चाचा, हम चाहबे करे, हम तनके जात रहे ना अपन दुलहिन देखे, हम 1 घंटा में लौट ही आइब। ले जा भैया, ले जा, ले जा, शौक से ले जा, ले जा। अच्छा, 1 घंटा में हम आई जाब। ठीक हो, ले जा, ले जा। ठीक है चाचा। ले जा बाबू। चलत है, बहुत बहुत धन्यवाद। कहाँ बा चाचा? घरे बा, घरे। अच्छा, दुअरवा खड़ी रही का उहे? हाँ, हाँ, जा ले ले भैया, जा ले। चला, ठीक। जा ले ले, जा। फोर व्हीलरवा दे दे होता त और पोजीशन टाइट होत। जा ले ले। चला, दुई चक्को तनिके भौकाल त बनैबे करे। करे माई, हम तैयार होइ गए, कहाँ है रे भाई? बस आ गए। अरे जल्दी आइबू। करे माई, हाँ? तोहरा सड़िया बड़ी वीआईपी दिखत बा, कहाँ से मांग के लाई है? ए, प्रमोद बाबू से। प्रमोद से? प्रमोद बाबू से। तब आज प्रमोदवा के लगा हमहू गए रहे मांगे, कहा तो वही तोहार माई मांग के ले गईन है। देत ना रहा, तस नस करत देखत हऊ। लगत बा न? तोहरो पोजीशन टाइट बा। हाँ, 2000 को कोट देस, कहत बस 1600 क सेट हौ। चला, चला। अरे एकदम पोजीशन बनाए है, तू टेंशन जिन ले, खाली ये चश्मा क कमी रहा माई। वो कहा तोहार साड़ी हम देत है, हमार 5000 की स्टैंडर्ड साड़ी है। चला माई ठीक हो, चश्मा के जाए छोड़ा। चल फिर बैठी। चला बजरिया में ले लेब चश्मा। बैठी? हाँ बैठा। ये माई, चश्मोए भरे के पैसा ले है। का होए? अरे होइ सके न, कुछ दे दहेज ओहेज। हाँ, हाँ। चल उही के फिर एहर ओहर कई लेब न। चल बजारी से पहले चश्मा ले आइत। चली? माई है, डर लागत कहीं तोके गिराई उराई न, चारे दाएं गाड़ी चलाए है। नहीं, नहीं। संभाल के बा, चला। माई, बंद होत रे। रुक जो, अबकी चलाए देब। जैसे एक दाँव चलाए रहा, वैसे चलाओ सब। रुक, रुक। माई रे। हाँ, ई तो लड़किया के घरा बड़ा हाई फाई देखात। हाई फाई देखात बा, लेकिन केहू ना देखात बा घरा। नहीं, नहीं। आवत हन का? हाँ, बात। उतर पहले गड़िया पर से उतर बे। हाँ, चल, चल, चल। चल, चल। तनिका जैसे जैसे बताए है वैसे वैसे भौकाल मारू। ठीक है। हाँ, दहेज ओहेज हमने जौने दबाए के मिले। पहले बता देत हई, पहले लड़किया देखी कैसन त बा। चल आवा। चल। अरे भैया लोग, का घरा दुआरवा निहारत हैं, हर आवें। माई, उहर व्यवस्था करे हैं, चल। चला। माता जी, आप यहीं बैठ जाएं, भैया कुर्सी पे बैठ जाएं। नहीं भैया, हम जहाँ रहित, हमार माई हमरे साथे रहत है। तू एक कोने में बैठा। भैया, बैठ लेत है। भैया, पानी पिए। माई रे, कवन मिठाई हो, समझ में ना आवत। रसगुल्ला। पिए, पिए। पहले तोहईं उठावा, तब फिर हम उठाई ने। उठावा। उठा भैया। दबा खाए ले, कबो मिला है, आँखी पटबई ना का। भैया, ये दो चार छोड़े कहाँ नहीं हो, खाए लें। खा लेत है भैया, खा लेत है। अबे मुँह में निकल जेबा। माई, तैं ना खाबे का? हम खात है। पानी नहीं भैया, पी लें तब बात होए कुछ। माई रे, पनिया बिसलरी लागत रे। हाँ भैया। तहूँ पी ले। पी ले। भैया, पानी उनी पी भाई। माई रे, अब कल लड़की बोलावे, लड़की देख लेई। हाँ भैया। लेट होत बा, हमहू सब चलब। भैया, लड़की बुलावत है, तनी हमहू कुछ बतियाए लें। बोले, बोले भैया। यही तक पढ़े है भैया? अरे अगुआ जी ना बता रहन का? वैसे कुछ जानकारी ज्यादा खास ना दे रहे हैं। MBBS, BMS, BEd, TET, super TET, ई सब तो मान ले पहले निकाल दे रहे। भैया बड़ा पढ़े लिखे में तेज रहन, बड़ी डिग्री ले हैं, हमें एकरे बारे में जानकारी ये तो चाहत रहे। हाँ, हाँ, इतना डिग्री ले है। वैसे आपके बिटिया का करत हिन? लड़की वो हमारे BSc करत हैं। अच्छा, का रे माई, कुल भौकलवा हमहू के मारे के परे, तनिका तहूँ मरबे। नहीं, हमहू मारब। हाँ, बोल। जौन ट्रेनिया बुक कराए है, कहिया लाए? अरे भैया, आप ट्रेन बुक कराए हैं? हाँ भैया, हम कहे पटरिया तनिके रेडी होइ जाए, ओकरे बाद मंगाई। इतना बड़ा आदमी हम तो जानते ही नहीं रहे राजू। हाँ भैया, अब बिटिया के बोलावे, अब कुछ ना बतावत है, पहले बिटिया के बोलावा, देख ले, ओकरे बाद। ए बिट्टी, बिट्टी, आवा। आवा, बैठा था। हाँ भैया। बैठा। नमस्ते। हाँ, बैठा, बैठा। माई रे, हमरी ओरी देखबे, दुलहिन हमार झकास बा। बड़ी हैंडसम बा। बहुत हैंडसम बा। जानत हऊ, अब तक यहाँ से उठ ले हो, तू ई पोजीशन कुल करावता। हाँ, हाँ। तै कुछ लड़किया से पूछबे? और बिट्टी, कहाँ तक पढ़ाई चलत है? BA करे है। BA? अरे हे माई, हम तो भाई चरावत है, अगर 10 पास होत ना तब कह ले तो का BA करे बा? हाँ। BA full form का होत माई? चल, आए तो कम से कम इहो सीख ले। हाँ, हाँ। और पूछ, आगे पूछ कि कितना बहिन वहिन हो, इसे कुछ पूछ। और बिट्टी? हाँ मम्मी। के बहिन हऊ? हम अपने मतारी बाप के अकेले हई। अकेले ही हऊ? हाँ। और भाई? ए माई, सढ़ुआने के रिश्ता गायब देखात रे। और अच्छा पूछ, पूछ। और बहिनी, भाई तोहरे कई ठन? हमरे भैया ही है, एक्के गो हुआ। एक्के ही हन? का रे माई, चैनो सिकड़ी मिले का रे, अकेले ही केतना दे ले। लेकिन चल, चल, जवन बा सही देखात, घरा पोजीशन वोशनवा टाइट बा, अकेले बा, लेकिन न जम का कमात है। हाँ, हाँ। और कुल पूछ। और तोहार मम्मी? हमार मम्मी मास्टराइन है, हमार पापा रेलवे के ड्राइवर हैं। अच्छा, अच्छा। हमरो चार चक्का निकरे वाला बा। चार चक्का? अरे माता जी, आप इतना बड़ा आदमी हैं। भैया, चार चक्का तो का ना, एक ही दे है अपने नौकरवा के ना। हाँ, तो नौकरवा देते, हम अपने बराबरी लेवल खेलत रहे, लेवल के बाटे माई, नौकर चाकर चार चक्का से आवत हन रे। का रे माई, तो कैसन खाली चार चक्का बतावत है रे? कह हमरे इनोवा कार निकले वाली बा। अच्छा, अच्छा। बतावत हई? हाँ। का हो बिट्टी ने? हाँ। हमरे मुँह चार चक्का निकल गए, इनो कार निकल गए। इनो का? जवन कार ये लोग निकले के सोचत है, हमरे लोग कार बैठबे ना की है। सही कहा था भैया। बड़मनई है ने लोग। भैया, और कुछ पूछा का का हाव लड़िकवा के? अरे भैया, जौन रेलगड़िया बुक कर रहा है, कब ले आ जाए? माई बताए, जब तक पटरिया तैयार न होए, तब तक आए कहाँ से? हाँ, हाँ। हाँ। अरे भैया, जानत है ना, रेलगाड़ी के पटरी बई बनत है। और हवाई जहाजवा कब तक आए भैया? ओ माई, छता हमार छोट परत बा ना, हाँ, जल्दिए आई जाए। हवाई अड्डा तैयार हो। हवाई जहाज। देखा तो, हवाई जहाज तो सरकारियो मनई ना ले पावत, इतना बड़ा आदमी है। भैया, हमके ई लइका बहुत पसंद है। बहुत पसंद है ना? हाँ। अरे भैया, हवाई जहाज बा। कहत हई तोहार सपना पूर हो जाए, हवाई जहाज में एकदम घूमबू आराम से। भैया, और पूछा लड़िकवा का का हउआ? के बीघा जमीन बा भैया? ओइसे भैया, हमरे घरे पहुँच जाबा ना, तोहार नजर जहाँ तक पहुँचे, कुल हमरे ही बा। अरे, बड़ बड़कवा है, हमरे तोहरे से बड़ मनई। अरे भैया, पोजीशनवा से हमरे ना लागत बा का? अरे भैया, तो पोजीशनवा देख के हम समझ गए आप कितना बड़ मनई हैं। ई जवन चश्मवा देखात ना, अपने इंडिया में मिलत ना रहा, तो हमें दुबई जाए के पड़ा। सोचा, इंडिया में यहाँ इनके भी सामान ना मिलत, विदेश से माल आवत। एकरे मतलब हम देहात में ना रहब, दुबई में रहब। वाह भैया, हमार बियाह ई लइका से होई। ए माई, भौकाल बहुत बढ़िया चलत बा रे। दुल्हन तो एकदम पसंद बा हमें। तनिका आउ फेंक। अरे, अपन कमैया ना बताया। कमैया भैया, कितना कमात हैं आप? अरे माई, तहूँ सुनाई देत है का? ओइसे भैया ना, हम 20,000 कमाई लेई। अरे भैया, 20,000 का हमार बहिन सैंडल पहिरत है। अरे का बजत है या बतावे में? सोझे बताओ, 20 लाख, तोहरे भुलाइ जात दौड़ के। अरे इतना? हाँ भैया, तनिके हमार जबनिया लड़खड़ाइ गे ना, 1000 तनिके, पहले 1000 कमात रहे ना, उहे फेंक देइत है, लाखों हमार सब बिजनेस। 20 लाख बहिनी, हमार लोग 2-3 लाख आवत करे, 20 लाख बहुत बड़ा आदमी है। हाँ, सही कहा था भैया। ए माई, अब कुछ पूछ पाछ जिन, सीधा लेनी देनी तय कर। लड़की जब हमें पसंद कइले, तनिके हमने दुल्हनिया से बतियाई चाहिए, तो तनिके उनकरे भैया से पूछ ले। अच्छा, ठीक है। और भैया? ठीक बा माता जी। चला, हम तू चली, तनकी लड़की लड़किया बात करी हैं। चला, ठीक माता जी। चला। बतियाई लें। चला, लेनी देनी कुछ हम तू बात कर ले। आवा। कहो। ओइसे हम पास में आई जाई त बुरा त न मनबू? नहीं, आवा, आवा। पोजीशन हमार आ लागत काम दे देई। अच्छा, ई पहले बतावा। हाँ। और तोहरा दुबई में मकानो है का? हाँ, दुबई में ना, हाँ। चार तल्ला बन गए बा, आठ तल्ला के जैसे, का कही जात है, अरे ओके का कही जात है, ने भरात है। अच्छा, ने भरात है? ने भरात, हाँ, फाउंडेशन बनत है। अच्छा, हाँ। तब तो हम महारानी बन के रहब। हाँ, कहत ही ना कि अच्छा, हाँ। ई पहले बता, हाँ। तोहरे घरे में नौकर चाकर है खाना बनावे वाला? बकरी चराई थे, काऊ बताई? काऊ कहत है? कहत है ना कि नौकर चाकर तू चलबू तब लगाई देब, ताकि ना तोहे सजावे हो जावे। हाँ, अबहीं ना लगाए है। अच्छा? हाँ, हाँ। हाँ, सही कहा था। बात बन गई। और कहा थी ना, हाँ। देखा हम ना, हाँ। और रोज रोज शॉपिंग हम करे जाइब और हम बढ़िया बढ़िया कपड़ा पहिनीला। और ई कहा थी ना, हाँ। हम हेत्ता हेत्ता कपड़ा पहिन सकत ही। हाँ, पहिन सकत हू, लेकिन ई शॉपिंग करे जाबू, ई ना समझे हम। मला हम बन ठन के भाई, अमीर पति का मेहरारू रहब, तब बन ठन के ऐसे चलब ना। बैग टांग के, पर्स लेके, बड़की हेततकी मोबाइल जौन आवत हुआ, उ लेके चलब ना। और ये ततकी मोबाइल? हाँ, अच्छा, बटनिया वाला? नहीं। हाँ। उ टच वाली मोबाइल। अच्छा, अच्छा, टच कही जात है। उ का हो ना, हमार लड़िकवा इतनी ले बटनिया वाला लेबा, हम सोची उहे लेबू। हाँ, जौन तू बटनिया वाली की बात करत हऊ ना, हे हमहू ले आई, देखा बटनिया वाली। ई बटनिया वाली ना, टच है। कैसन तू बटनिया वाली कहत है? ए साइडिया बटन लगा हो ना, तेके हम बटनिया वाला बोलित है। ई कौन मोबाइलिया हुआ? कितना के है? ई मोबाइलिया, ई 15,000। 15,000 का है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, फोन आला, उठा ला। फोन ना आई, फोन कैसे उठाई, कुछ समझ ना। अरे, फोन आवत है, उठा ला ना। ए, हाँ। ऐसे उठावा। अच्छा, उ का हो ना, स्क्रीनिया कम काम करता, अच्छा। त दाएं बाएं मारे के पड़ तोहरे तो इतना पैसा हुआ, हाँ। फटाक से दूसर मोबाइल चेंज कर लेवे के चाही। अब जानत हऊ ना, फालतू पैसा इन्वेस्ट ना करे चाही। अब तू महारानी बन के चलबू ना, पूरा पैसा तोहरे पीछे लगाई, मतलब तोहे एकदम सजाए देब। हाँ, एकदम। अच्छा। हंसत हू, जानत हू कैसे लागत हू? करिश्मा कपूर। अच्छा, और हमके सोने सोने का हार बनवइहा और घूमे जाई चार चक्का वाले गाड़ी से, फॉर्च्यूनर से ना, तो सब कही का घूमत हुआ, हमरे बाप का, हमरे भैया का नाम हो जाई कि इतना बड़ घरे में गए, इतना बड़ फैमिली घर में गए है, कितना नाम होई हमार ना। ऐसे हमरे बारे में तोहार ख्याल का हो? तुम्हें पसंद है? अच्छा, पसंद है। एकदम तू हमहू पसंद हऊ। तब मम्मी से तू बोल दे, हम अपने माई से बोल देत हई। हाँ, ठीक है। हाँ, मॉम से। हाँ, मैं अपने डैडी से फोन कर कर कह दूंगी कि मुझे लड़का पसंद हो गया है। हाँ। मेरे डैडी नहीं है, गए हैं नौकरी पर। अच्छा, का नौकरी करत हैं? रेलवे ड्राइवर हैं। अच्छा, त हमार ट्रेन निकरत न, कह दू झंडी देखाई। हाँ। क्या? हमार ट्रेन आवत है। हाँ, त ओम्मा कह दू ना झंडी देखाई, हम पेमेंट उन्हें पूरा दे देवा करब महीना महीना। हमार खुदाना पापा ट्रेन चलावत हैं, झंडी का देखाई हैं? तोहार दिमाग सही जैसे है? सीधा सीधा ये हम कहा जाते हैं, जैसे रिटायर हो जाई ना, तब उनका नौकरी हम दे देब। अच्छा। हाँ, 40-50 हजार पेमेंट उनकर रही। हाँ, सही। रिटायर के बाद तोहरे घरे में पैसा आई। हाँ, सही कहत है। तब तो हमारे एक नौकरवा है ना, हाँ। शादी फट दे पक्का कइला, हाँ। हमरे नौकरवा का ना, एक ठे बहुत देख के मया लागल है, हाँ। ओकर फटाक दे नौकरी लगवा देना। अच्छा, अच्छा। हाँ। ए देखा, फिर फोनवा आवे लागत, त तनिका उठावा। कैसन तू हमें कहा? अरे, जैसे हम स्क्रीनिया में हर बार मारी ना उठे, लेकिन तोरे हाथों हम जादू बा, उठाई देथू। अच्छा। हाँ। ला, हाँ, बतिया ला। हाँ, उठाई दो। हाँ। हेलो। हाँ किशन। हाँ, हाँ, अभी न बिजी है भैया, थोड़ा भाई जिन करा। अरे सुन, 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 पहले सुन। सारे हमें अपने मेहरारू के लिया के जाए के बाद जानते हमरे सड़ुआइन के तिलक हो, जल्दी कर सारे। भैया 1 घंटा का और, बस भैया 1 घंटा और। अरे सारे तोके जाए 1 घंटा होइ गया बा, बकचोद का तोके। ना मोर भैया, बस, बस हम तोहार कोट पैंट कुल, अंडरवियर फंडरवियर कुल लेके आवत है भैया, बस। देख हमसे जल्दी कर, 2 मिनट मौका देत है। चल, चल, ठीक, ठीक हो, बस ठीक हो, ठीक। कुछ नहीं। हाँ। के रहा ना? उ का हो ना, हमरे जौन नौकर सब लाग हैं, कहत हन कि पूरा सामान पहुँचा ना बा। हाँ, जौन बिजनेस हमार चलत है, जल्दी से फोन करके मंगाई दा। ठीक है, हाँ, ठीक, हाँ। मंगा दा। तब तू अपने भैया के बोलावा, हम अपने माई के बोलावत है, अब लेनी देनी की बात होइ जाए। भैया हो। हाँ, माई हो, आवा, दुलहिन पसंद आएगी, आवा। ऐसे। भैया, लेनी देनी में का लेही? माई, मांग ले, कह दे के फोर व्हीलर दे दे और दहेज के अपने हिसाब से कह दे दे। जानत हन पोजीशन ने, मांग, मांग, मांग। हम तो सोचत है दुइये चक्का मांगे। बोल, अच्छा, बोल, बोल। भैया, एक दुई चक्का दे दी है, और कुल तो जानते दू चक्का? हाँ। इतना बड़े घर में शादी हो, दू चक्का लेही आप लोग? हम फोर व्हीलर के बारे में सोचत रहे। तो गलत बोल रहे हैं। अरे माई, त कह दे, भैया जवनिया लड़खड़ाए गई, फोर व्हीलर वही दे दे। हाँ, हाँ। भैया, बतिया हमार निकरत कुछ रही, होई कुछ। फोर व्हीलर चाहे। चला ठीक बाटे, एक ठे फॉर्च्यूनर गाड़ी 20 लाख रुपये दे देब। चला ठीक। अरे माई, 20 लाख दे देई ना, अपन घर एकदम टनाटन बन जाए रे। इम बातो बने, लड़की एक भापो लागे। हाँ। ठीक हो? हाँ। पहुँच जाई आराम से, लागे एकदम घर एकदम मेंटेनेंस बा। ठीक, त माई, माई और आगे बात कर, और आगे बात कर, और आगे बात कर, बढ़ाओ। पूछ, और का और कर? भैया, खातरी भाव कैसे का होए? खातरी भात के टेंशन न ले, एकदम पूरी व्यवस्था कर देब हम। बहन के अपने गहना और कुल दे देब हम। व्यवस्था पूरी टाइट रहे के चाहे, हमरे बरातिन के पूरा एकदम सेवा में कौनो कमी नहीं आवे के चाहे। ठीक हो, ठीक। और अपने बहनी के पूरा गहना तू ठीक बा, हम पहले कहे ना, गहना गुरिया पूरा दे देब। हाँ। को भैया, कैसन तू गहना देबा और उनके पास इतना रुपया अरे, उतना रुपया हो तबो जौन हो जाए दे, ले दे, तू जितना दे रहा उतना मनी। जौन एक सड़िया मांग के लेके आए है ने, फोन करत रे, का करी? कह दे, "आई गए, आई गए।" रुक, रुक, हले अच्छे से बतियाइल बहनी, 1 घंटा के बात बा। हाँ बहनी, बस आई गए, आधा घंटा में, आधा घंटा में। नाई मौका बा, तब का करू? अरे तनिका धीरे धीरे बोला। हाँ बहनी, हाँ, बहुत जल्दी आई गए। अरे इज्जत के बात हो गई, आवत है, आवत है, आफत जिन करा। तहुँ माई कौन आए हो? अरे बहनी, इतना इमरजेंसी लाग बा, अरे राम। हे my, phone सोन काट, पहले निक निक बात बतियाओ, देख लेब, हैंडल कर लेब। हाँ, काट, काट। भैया हो। का हो? हम जब से आई यहाँ बैठा ही ना, तब से देखत ही इन्हन के मोबाइलिया पर फोनवा आवत है ना, तो दुनून के माथा पर पसीना छूटे लागत है। ई काहे? अरे वैसे होए, बड़ बड़कवा हैं, जौन हो, तमाम कंपनी, फैक्ट्री, कारखाना के फोन आवत बाटे, टेंशन रहत होए ना, तो पसीना छूटे लागत। अच्छा। माई हो, 10 ही दिन के लगनी में बियाह कराऊ, दुल्हन हमें बहुत पसंद बा, हमारी ओरी लगत ना अब लेकिन। पसंद बा माई, न लख देस, लख देस। जल्दी से बियाह करावा हमार। इनसे कह फाइनल ले। हाँ। माई रे, का टाइम बर्बाद करत है, कह पंडित जी के बुलावा, बियाह धरावा। ठीक भैया, हम पंडित जी के फोन करत है। हेलो पंडित जी। भौकाल टाइट बा माई। जल्दी आ जाए, तनी शादी धरावे के बात है। अब बियाह फाइनल हो जाए, दुल्हन घरे में आई जाए। जल्दी करा भैया, जल्दी करा। टाइम भैया, 10 मिनट, पंडित जी आवत हैं। का रे माई। हाँ बेटवा। का टाइम पास करावत है, जल्दी से को पंडित जी के बोला के बियाहवा धरावा है। हाँ, हाँ। का भैया, तोहार पंडित कितना देर में आई हैं? रुका माता जी, 10 मिनट रुका, फिर लगाई देत है। हेलो पंडित जी, जल्दी आवे, शुभ मुहूर्त निकर गया, बियाह धराए कौनो मतलब न निकरे। 2 मिनट लागे? ठीक बा, आवे पंडित जी। अरे माई, आई जातन पंडित, जल्दी से धरा तू बियाह। कहा 2 मिनट भैया, आवत हन पंडित जी। अच्छा, आवत हन न? आवत हन। चला ठीक हो, आवे जल्दी से। अच्छा, ये पंडित जी लागत आई। का रे माई, परमोदवा आई, अब का होई रे? का होई माई, का होई रे? का रे सारे, हमार हकारीपुर पूछत पूछत हालत बेकार होई है। और तै अबे तक यहाँ बैठ बतियात है। सारे हमें जानते अपने साली तिलक में जाए के बा, हमरा मेहरारू के जल्दी साड़ी फाड़ी निकलबू अब दे जाब हम। बेटवा, का इज्जत के लेत आया। भैया, जिन भैया, जिन बोला, जिन भैया बोला। ए सारे मार टोपी फोपी निकाल, कुल निकाल। चल, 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 मोबाइल फाइल दे हमार। चल दे। अरे कोटिया ओटिया निकाल, अरे सरिया फरिया चल निकाल दे, सारे हमार लेट होत बा, हमरे साली के तिलक हौ रे। जल्दी कर, जल्दी जल्दी निकाल। माता जी आपो तनी सरिया जल्दी से दे देती तो ठीक रहा। हे माई, अबहीं इज्जत गई ना, अब तनिका बतियाई लेती इन्हें सोच के, कम से कम वहीं खाली कोटिये निकरा बाकाई। अरे प्रमोद, अबे 5 मिनट चलत रहे संगे, चलता का करे, कोटिये निकारे यार, साइटवा रहाई दे। माता जी, आप साड़ी दे, अब लड़के का आप हम ही उतरवाई। सारे तोर बहुत मन भैया, चल, लइकवा कहा था ना, मतरिया कहा था लइकवा के, अबहिन मत निकलवा कोट ओट। अरे बाप रे बाप, एकर मतलब इन्हें आए रहे हमरे संगे दगाबाजी करे का हो? ए भैया, हेलो, एक्सक्यूज मी, ये आपके क्या लगते हैं? अरे हमार पड़ोसी हन, कुल मांग के पहिन का है ना, हमार लेट हो जल्दी से। अरे बप्पा रे। बड़ मनई भर हन, ट्रेन के मालिक भर हन, पटरी बनत रही। अरे यार, तनी चुप रहा, मैं कपड़वा अपन निकलवा दे। नहीं भैया, इनका ट्रेन का पटरी बनत है, जहाज चलत है पानी में, और 20-25 कंपनी है हुआ, बहुत 20 लाख रुपया आवत है, कुल नौकर चाकर इनका इनोवा कार बा। हाँ। ऐसा भौकालियो, एकर सात पीढ़ी भौकालियो, एकर बाप भौकालियो। 12 दिन अब जाए। चश्मो मंगनी आवे। चश्मो मंगनी आवे। मत पकड़, कुल त कुल आई बुढ़िया के देखा। बुढ़ियो मंगनी साड़ी पहन के आई ने। बुढ़िया का तो स्टैंडर्ड है। मार, मार, बुढ़िया के मार। अरे हो, तू हमार जिंदगी बर्बाद कर दिया। अरे भैया, जिंदगी बर्बाद कर। प्रमोद। जिंदगी बर्बाद हमरे बहिन करे आए। अरे हमरे बापा। मार, मार। मार, मारबे कर। अरे, हट, हट बुढ़िया। अरे बुढ़िया, हमार जिंदगी बर्बाद। अरे बापा रे। नहीं भैया, ये हमार जिंदगी बर्बाद कर दिया है। अरे बापा रे। एक टोपिया हो, अरे भाई रे भाई। अरे, अरे बापा। अरे जिन मारा रे, हमार आज के बाद अगर लौटबा ना करना। चल, हमार जींस उन्स घरे आ गए। अरे भाई रे। नदी गारो करा भाई। भाग, छोड़ावे के चक्कर में जीत, भाग। भाग रे, भाग रे। अरे भाग रे। रुका, रुका। अरे भाग चल रे, भाग चल। रुक, रुक, मुँह फुकौना, अरे रुक, भाई रे भाई, अरे आज के बाद अगर मार के तोड़ देबा। अरे तोड़ देबा। अरे रे रे, भाग रे भाई, भाग। भाग रे, भाग रे, भाग रे, देखैया, मतलब तोर गोड़ तोड़ के फेंक देबा। नदी गाड़ो कहीं का। चला भैया, हमन के एकदम खड़ा खड़ा लूटे आ रहा लूटे आ रहा नी नो, कार कहा था सब। बा कुछ ना। खाए खजिए माई के भैया ओए। और आवत है ने। बड़ नहीं बने। अरे भैया, वो गड़िया जौन छोड़ के भागे हैं, सो उ केकर गड़िया हुआ? अरे, वो हमरे बड़के बाऊ का, उहो मांग के लेके आए रहा। अरे बप्पा रे। एकदम भैया भौकलिए हैं एकदम। आज तू आइ के हमरे आँखी पट्टा खोल दिया ना, तो आज हमारे बहन जिंदगी बर्बाद कर देते। अरे, वो जौन चड्ढिया पहने बने, वो हमारे हौ। अरे, हमारी माई जेकरे चड्ढी खरीदे का औकात ना, वो आ रहा हमारे घरे बियाह करे। अरे भैया, उन्हें 10 का 100 ठगरे से रिश्ता करी बस। अरे बन्ने भिखारी हन, रोडवा पे ले कटोरा सजवा निकरू जात हैं। अरे हमारे बपई, बपई हाथ हमने बर्बाद भरे, का बताई। आज हमन का घर दुआर कुल बेचा जात। चला बहनी, चला, चली हटी यहीं से। चला। चला तो भैया, हमरे तनी बाऊ का पास फोनवा कही के कही दी गड़िया।